दखिनहा, अरे ये दखिनहा, अरे सुनाई नाहीं देत है का हो हमार अवजिया तोहैं? अरे का भय बड़े जने, अरे का सुबेरहै सुबेरहै लाल पियर इतना भवा बाटे? अरे हम कहत है कि अपने कलुआ के समझाइ लियो, नाहीं त एक्कौ दिन बात बहुत बिगड़ि जाई। अरे का भय बड़े जने, अरे काहे इतना गुस्सा करत हो? अरे हम गुस्सा करत है कलुआ के नाते। अरे काव कइ दिहस कलुआ हमार तोहार? अबे तक तो दुनहौ लोग एक्के पतरे में खात रहो। अरे अइसन का कइ दिहस कलुआ हमार? अरे कुच्छू नाही, ओकर रास्ता अलग है, हमार रास्ता अलग। उ मालवादी विचारधारा के है और हम अहिंसावादी। हमार ओकर तो कब्बो नाही जमा है और ना ही पूरी जिंदगी में कब्बो जमी ओकरे साथ। रुका रहा, रुका रहा, हम बताई। उ दहिजरा का पूत एकदम से नाक में दम लगाए के रख देहे बा। अरे उ त लड़िका हवै, अब तुहू एह मेर कहत बाटू। अरे हम तोहका नाही कहत है बड़े जने, अरे हम त कलुआ के कहत है, कलुआ के। कलुआ, अरे ये कलुआ। अरे आवत हन मम्मी, आवत हन। आओ दहिजरो को पुतऊ, तू हमके एक्कौ दिन सुकून से नाही रहे देत हौ, एक्कौ दिन सुकून से नाही रहे देत हौ। रोज के रोज तोहार ओरहन आवत है। ऐसे बढ़िया भगवान हमके बेटिये देहे होतन, तब्बो नीक रहा। तुहू बड़े जने जब जानत हौ ओकर आदत, तो नाहके ओकरे मुँहे लागत हौ। तुहें चुप मार से आपन काम करे के चाही। पहिली बात तो ई है ना दखिनहा, ओसे सारे से हम बोले नाही चाहत है। अरे ई काहे? अरे कुच्छू नाही, पहिली बात तो ओकर और हमार दुनहौ लोग के बोल चाल बंद है। लेकिन उ बेशरम और बेहया इंसान हमसे जबरी बोलत है। अरे हम कहत हैं कि जब तोहें ओसे नाही बोले के है, उ केतनो बोलावे तोहें, तोहें तो बोलहिन के नाही चाही। अरे उ सार तो हमके आज सुबेरहै तीन चार आखर बोलास, "बड़के बप्पा, अरे ये बड़के बप्पा।" हम तो कुछ बोलबे नाहीं करन। तब हमसे कहत है कि हेया केकर 10 रुपया गिरा बाटे। तब हम कहन कि हमार, हम तुरंते पैसा हेरे लागेन। अरे बड़े जने, पैसा वैसा तनी ढंग के धरा करो। अरे हमार पैसा वैसा ना गिरा रहा, अरे हमार छोड़ो, केहू के पैसा नाही गिरा रहा। हमसे तो सार उ झूठे कहस, हम सोचिन कि लाओ कह दी हमार गिरा है, 10 रुपया के काम बन जाई। लेकिन उ सार जब मौका पावत है तो मजाक करे से नाही चूकत है। हमार बनाए दिहस मजाक और चार जने वहीं खड़ा रहन, लगन हमका देख देख हंसे। तोहें तो बड़े जने एस करहिन के नाही रहा। अरे दखिनहा, अब तुहू देखो एस बात करे लागू। अरे माने ओकर गलती नाही है? अरे उहू के तो एस नाही करे के रहा। अरे उ त लड़िका है बड़े जने, अरे माने तू तो। अरे काव तू तो, अरे माने हम 40-50 साल के होइ गएन। अरे का भे मम्मी, अरे का होए? हमका तै ई बताओ, तै कहाँ रहे? अरे मम्मी, हम त घरहिन में रहे, सोवत रहे, देख नाहीं पाओ तू? अरे तौर का, बगिया में तो पूरा के पूरा पानी भरा है, अब तास पत्ता सब बंद है, घरहिन में ना रहबा तब कहाँ रहबा अब? अरे हम त सिर्फ तसवे खेलत हैं ये बड़के बप्पा। अरे तू त तास देखे के बहाने वहाँ जात हो रासलीला रचाए। अरे यार कल्लू, तोके हम यार तास देखे बिना मना नाही करत हैं यार। अरे देखे बुराई थोड़ी नाही है, अरे तास खेलब बुराई है। हा हा, देखो, आ गयो ना लाइन पे। ई बताओ कलुआ तै हमका, तै काव कहे बड़े जने का? अरे कुछो नाही कहन मम्मी। माने सुबेरे सुबेरे तै ओरहन लेके आए बाटे, बिना कहे कुछ? अच्छा हाँ, अरे अबहीं की याद आए हमका। अरे तो अब अम्मा हमार कवन गलती? अच्छा तोर गलती नाही है तो हमका तै बताओ का बात भवा रहा? अरे मम्मी, हम तो सिर्फ बड़के बप्पा से पूछेन कि अच्छा बड़के बप्पा हमका बताओ, 1 किलो रुई और 1 किलो लोहा में सबसे ज्यादा वजन कौन होई? तब एन हमसे कहत है, कोनो नाही, दुनहो बराबर रही। अरे हाँ तब का, सही तो कहन। अरे त एम्मा अब हमहिन कवन गलत कहन? अरे काव कहे तैं? तब हम कहन ठीक है बड़के बप्पा, तू हमका 1 किलो रुई से मारो, हम 1 किलो तोहें लोहा से मारे। तोहें अपने आप पता चली जाई काऊ हल्का है और काऊ भारी। माने ई तोर बड़के बप्पा होय, तोका ई सब बात बोले चाही? अरे मम्मी, अब जब बात पड़ा तो खाली हम कहबे किहन है न, मारन तो नाही इनके। अरे जाए दियो दखिनहा, जाए दियो। अरे लड़िका है भाई, अरे अब हम सब जब लड़िका रहन तो हमहू सब ऐसे करत रहन। अरे जाए दियो। अरे नाही बड़े जने, एकदम से ई हमका उबिवाए के रख देहे बाटे, हमरे नाक के दम लगाए रहत है हमेशा। अब कहा हरमियऊ कि ऐसन गलती हम नाही करब, अपने बड़े लोग से ऐसन जबान नाही लड़ाउब। अरे छोड़ दियो मम्मी, अब ऐस गलती हम नाही करबे। अरे तुहार कसम मम्मी। अरे तै तो चाहत है कि हम मर जाए, हमार झूठी कसम जिन खावा कर। कोनो में छुट्टी नाही है ए मम्मी। अरे तू तो दहिनो बरत हो और रबड़ियो। अरे, अरे छोड़ दे दखिनहा, अरे लड़िका है भाई। अरे आज आज तो इन्हें हम सुधार के छोड़ब। अरे छोड़ दियो मम्मी, अरे बरवा हमार बहुत तेज पिरात है। अरे छोड़ दियो, अरे छोड़ दियो भाई। अरे नाही बड़े जने, ए बहुत बरा जात बाटेन। अरे हम कहत है छोड़ दियो लड़कवा का। अरे आज तो इनका हम झोटा उचार के छोड़ब। अरे हम कहत है दखिनहा इनका छोड़ दियो, नाहीं त हम तोहें छुई लेबे। अरे बड़े जने, तू हमसे बहुत बड़ा हो। अरे तो यही के मारे तो हम कब से चिल्लात है कि छोड़ दियो बेचारा के, तू मनते नाही हो तो हम का करे? अरे बहुत बढ़िया हथियार अपनायो ए बड़के बप्पा। चलो अब चाहे जौन होए, कम से कम बचाए तो लिहो हम्मे, नाही तो झोटा आज हमार उखड़िन जात। वैसे जितना नीक ई कलुआ देखे में लागत है, अंदर से जान लियो उतने खराब है। हमसे कहत रहा कि हमार मम्मी मर जातिन तो ठीक रहा, पूरा के पूरा हम धना बेच के अय्याशी करतेन। अरे हम नाही कहत रहन मम्मी, अरे बड़कन बप्पा कहत रहन। अरे माने हम कहत रहन कि तै कहत रहे? अरे तुहिन कहत रहो बड़के बप्पा। अरे हम नाय कहत रहन दखिनहा, अरे कलुआ के कसम। अरे का भय का? अरे का भय कलुआ, का भय हमार कलुआ? अरे देखो बड़े जने, अरे ई सही कहत रहा। देखा तू एकर झूठी कसम खाया, एकर तबीयत खराब होई गए। अरे नाही हो, अरे ई सार तो सही कहत रहा। हमका तो लागत है भैया, ई सार खेल गवा कोनो खेला। लेकिन बड़े जने, अबे तक तो ई ठीक ठाक रहा, जैसे तू कसमवा खाया वैसे ही गिरा हमार बेटवा। अरे बड़े जने, एक्के लड़का हमरे सोना के नैया, अब चाहे जैसन होई, लेकिन हमरे लिए हीरा है हीरा। अरे देखा, फंस गयो न बड़के बप्पा कल्लू के जाल में। अरे अगर हमरे कलुआ के कुछ होई जाए तो कैसे जियब हम? अरे मम्मी हमरे कितना मोहात हिन हो हम्मे, अगर इतना हम जाल न फैलाई, हमके तो इहो बात पता नाही चलत। अब चुप मार से सोई जाई, नाही त अगर कहीं जान पइहें कि हम नखड़ा बनाए बाटी, त लतवई लात, लतवई लात, लतवई लात पड़ी। एक काम करो दखिनहा, हमें लागत है बेहोश होइ गवा बाटे। का करे, धूप बहुत कड़ा लागत रहा। एक काम करो, एका लाई चला कोनो डॉक्टर खिया, लगवाए दे के तीन चार ठे सुई। चलो ठीक है, लई चलो बड़े जने। अरे, ई कहाँ चला गवा? अरे माने जब तीन चार ठे सुई लगे के बात भय, तब कलुआ ये रुकी? अरे बड़े जने, हमका तो लागत है उ नखड़ा बनाए रहा का। अरे ओकरे अंदर इतना कलाकारी है ना, हमें तोहें इसे खड़े खड़े बेच दे, तोहें पता न चली। अरे सही कहत हो बड़े जने। तो भाई लोग, बस आज का वीडियो यहीं तक। वीडियो अच्छा लगा हो तो लाइक कर देना और ऐसी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर लेना। मिलते हैं अगले वीडियो में। जय हिंद, जय भारत।